आतंक का दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो। जय राम दादा। जय राम, जय राम। ई करियुआ कैसे देहा? ई करियुआ या कि भाटा या? भाटा या? हाँ। अरे कौन भाटा या, करियुआ? और का है बतावा? अई संतरवा कैसे देहा? अरे तोरे अँखिया में छाता जामा है यार। हाँ? तोरे अँखिया में छाता जामा है कि टमाटर आ बेचत ही। टमाटर है? हाँ। कितने के देता है? अरे 10 का 2 किलो देत ही। फ्री बताउत्या यार। फ्री के? हाँ। अरे का हमार रिश्तेदार है का? नहीं। हाँ यार, फ्री के ले। चला जा भाई, दे फ्री। गजब टोपी बाजा। ओ भैया। हाँ। कैसे देहा अलुइया? एका? हाँ, हाँ। हाथे से। हाथे से? हाँ। अरे यार, रेट बतावा कितने के देता है? तो ये पूछा ना यार। हाँ? ये पूछा, रेट बतावा, 15 रुपया किलो। घर पहुँचउबे? नहीं, बनाई सब्जी खियाई दे, मुँह में ऐसे। का हो विजय भाई? चलो भाई, देखो अब मैं क्या का करत हई? अरे यार, का बताई, ये पियरवा पाक गए रही ही। हाँ, हाँ। वो सोचत रहे यार, काट ओट लेई आज से। अच्छा। अरे यार भाई, पियरा उगरा तो कटत रहे यार, रात तो शिवरात्रि यार, चला बढ़िया नहावा धोवा जाए, जल उल छोड़ा जाए यार। क्या बात है? भगवान शंकर जी यार, दिन आटे यार। बात तो सही है। यार, ई सब हमका ना आवत यार, सुबेरे संझा उनके नाम ले लेइत है, उनके दुआ से जिंदगी बढ़िया चलती है। अच्छा। ठीक है। हाँ। वो कहतिया ना कही है, मन चंगा त कठौती में गंगा। देखा यार विजय भाई, आज आटा शिवरात्रि, अब हम तू ठहरे शंकर जी। अबे साले। तो हुआँ ढेर पार्वती आ हुइहैं यार, चला आवा चली जल छोड़े, का पता है का जनी के साथे स्वयंवर होइन जाए। हाँ? लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा। चुप। का जनी का बुजरी भैं, भैं, भैं लगाए है, खाए पिए है तब। क्या बात कर रहे हैं? सुबेरे भैं, भैं करे है। चलो भाई, देखो अब मैं क्या का बा भैया? अरे यह यार, खाए है, पिए है, सब कुछ है, भैं, भैं लगाए है, देखत ना आया। अच्छा। हमका लागत है, जानता है भैया, कि ई है लेवासी। अबे परसों बच्चा करे से। अबे साले। ओका ससुर और उल्टा सीधा तोहार दिमाग चलत रहा था। हट। कई बार चिल्लाती। मतलब, इही बारे चिल्लाती, बोकड़ी चिल्लाए तो? नहीं। ई जोन है ई, अबे परसों बियान है। अच्छा। तो कुकुरी के या? नहीं। हरामी हो। ई गाई के या। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। पहचान बना करता। अबे बाबू को नहीं लगा था, कहा था है कुंभ के मेले में हेराई गिरा। हाँ? भूल गया? दू जने दिखा रहा है यार, कंफ्यूजन होती अरे है। अबे चार चार जने दिखा। अबे साले, गजब टोपीबाज आदमी हो। ये तो भाई है? अच्छा, जुड़वा रहेगा? हाँ। ठीक है। अबे साले। ना दे, पहचाना था? काहे तू पीएम मोदी है का, तोको पहचाना? चला वहीं हम घरे आवत ही। कहाँ गए बे? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। का थे भैया? वो मंगाए है जौन हम खाई थे। का खात है? बात तो सही है। अरे जौन हम खाइत ना यार भाई। अबे साले। नाम बताओ बे यार, का खात है? ऐसे का पता चले का खात है? तू जहर खात बताओ। अरे यार भाई यार, हम जौन कलिए खाए रहे यार। क्या बात कर रहे हैं? कलिया यार, तू काव खाए रहे, हमका का पता? हियाँ 200 आदमी रोज आवा दिन, दिन भर में, केका केका पहचानब, के का खाता है? बात तो सही है। अरे यार भैया, जितना दुकानदार है यार, सब जानत है हम काव खाए थे यार, तू बतावा ता। देखा, सुबह सुबह दिमाग ना खराब करा, का खाए रहे, नाम बताओ ना, भाग जाएंगे ना, बहुत मारा पाही। अरे यार भैया, जौन हम कलिया खाए रहे यार, भाई। काव खाए रहे, हमका का पता अंदर। ए, काव खाए रहे?